ठंडी मइहाँ पकौड़ी बनाए के खाओ तो केतना नीक लागत बाटे। हमरे वही कही ना कि आज मलकिन पकौड़ी बनाए डारो, तो बहिनी गोभी के पकौड़ी बनाए बाटेन। अब सुबेरे सुबेरे नाश्ता कइ लिहे पकौड़ी के, फिर ओकरे बाद खेते ओते जइहें। कहिए से नाई कहत रहे कि हाँ पकौड़ी बनाई दियो, पकौड़ी बनाई दियो, तो हमके रिफाइंडिये नाई है, कौने चीज की पकौड़ी बनाई दी। तो बहिनी कलिया रहा अतवार बाजार, तब लाए रहा रिफाइंड, तब बनाएन बाटे। पता नहीं कहाँ गए, खाई लेते दुई कवर तो ठीक रहा। हे मलकिन हे, बन गवा तो लाओ नाश्तवा कइ ली, ओकरे बाद तब जाई खेते ओते। हे मलकिन हे, लाओ नाश्तवा कइ ली, खेते मइहाँ मजूर लाग बाटे, गन्ना छोलत है, और न जाबे तो मजूरवा सुताए लागत है, बैठ बैठ गन्ना चुहै लागत है। हाँ जी, बैठो, लाइत बाटे पकौड़िया। ए जी, खाओ, खाओ, पकौड़ी खा लियो, ओकरे बाद मइहाँ आई, चाय पिए को तो पी लियो, चाहवा भगवान गरम हुआ था। नहीं मलकिन, चाहवा हम मजरून खरती लाएन ना बजरिया से नी, हमहू चाय वाय पिए बाटेन, खाली हम पकौड़ी नाश्ता कइ ली, ओकरे बाद जाइत बाटे खेते, दुपहरे अइबे, खाना वाना बनाए रही, तब खाबे। ठीक है जी, ठीक बाटे। देखो, चटनिया मीठी वाला बनाई दिहन बाटे, तीखा वाला चटनी बनाई दिहन है। हे मलकिन, जाओ पनिया ले आओ, यही लागे तो चाहवा ना पीबे, पनिया पीबे, काहे कि अब खाबे पकौड़िया करारा करारा बनाए बाटी खूब चटपटा, तो पियसिया लागी। हाँ जी, आप खाओ, हम पनिया लेके आई थे। हमार मेहरारू एतना करता काजी ही, 2 साल होइगा हमरे अम्मा का मरे, लेकिन ई सब काम सहिहारे बाटी, कब्बो कमी ना महसूस भा कि अम्मा आज नाई बाटी तो ई काम बिलात है। लेकिन ई भगवान हमें सब कुछ दिहिन, मेहरारू मइहाँ सर्व गुण दिहिन, लेकिन एक सामान नाई दिहिन, हम बाप नाई बन पाएन। यही चीज के हमें दुख बाटे, नाई तो हमें कौनो चीज के दुख नाई है। भगवान के दुआ से हमरे सब कुछ बाटे। ए जी, पकौड़िया खायो भाई नाई? हाँ मलकिन, एक ठो खायन, बहुत स्वादिष्ट बाटे। हलो, पनिया पी लियो। हे मलकिन, बप्पा नाश्ता वास्ता किहिन हा कि नाई किहिन हा? हाँ जी, बप्पा नाश्ता वास्ता कइले। अब बप्पा कहिन बाटे ई कि हमें खत्ती दाल छोड़ दियो, तब बटुलिया मइहाँ दाल छोड़े बाटे। अब अब्बे सब्जी, दाल, चाउर, रोटी बनाईब। हाँ जी हाँ, काहे नाई? अब बूढ़ पुरनिया बाटे, उनका ख्याल हम न रखब त का के दूसर रखी? जब से सासू अम्मा मर गईन, बाबूजी अकेले होइ गए, अब हम ही तो रखब बाबूजी के ख्याल। हाँ मलकिन, कबो दुर्व्यवहार न करी कि हमार बाप ना हुए। जैसे अपने बाप का मानत जानत रही, वैसे हमरे बाबूजी का मानियो जानियो। अब हम ही सब जने तो उनका सब कुछ बाटे ना। अच्छा हे मलकिन, नाश्ता कइ के बाबूजी कहाँ गए? ए जी, गाँव के मुखिया बुलाए रहे बाबूजी का, तो वहीं गए बाटे मुखिया के यहाँ, कौनो काम होई। अच्छा अच्छा, ठीक बाटे। रोजे से आज पकौड़ी बहुत अच्छा बनाए बाटी, बहुत स्वादिष्ट पकौड़ी रहा। लाओ खाई ली तो कुल। नाम, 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 नाम। हाँ मलकिन, लाओ पानी पी ली, ओकरे बाद जाई खेते। हाँ हाँ जी, ठीक बाटे। हे मलकिन, बाबूजी का तबीयत खराब रहा, कह दियो कि चला जइहें बाबूजी अपन दवाई ले आई हैं। ई नाई कि हाँ खांसी आवत बाटे, ठंडी मइहाँ बाबूजी का कही था कि बाबूजी सुबेरे सुबेरे उठा ना करो, कुछ देर तक वाला रहा करो, लेकिन ठंडी मइहाँ वही खेत खरियान देखे चला जात है, यही से उनके खांसी आवे लाग। हे जी, बूढ़ पुरनिया मनई कहिया ना, नाई नींद परत बाटे। अच्छा मलकिन, अब हम जाइत है खेते। बहिनी, अब हमरे वह खाए ली, अब हम निश्चिंत भयन, अब जाइत बाटे हमहू। खेते मइहाँ मजूर लाग बाटे, भैंसिन खत्ती जाई गेड़ उठाए लाई, कोयर होइ जाए, ओकरे बाद फिर कौनो काम करबे। तो हे बहिनी, हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। अगर आप हमरे चैनल पर नवा हो तो हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें और बेल आइकन का प्रेस कर दियो भैया बहिनी लोग, ताकि कोई भी वीडियो डाली कार्टून कॉमेडी वीडियो सबसे पहले आप तक पहुँच जाए। अरे मुखिया भैया, हमें का करे बलायो बाटे? अरे मिर्चाहे भैया, तुहें खरती हम बलायन बाटे ना कि तोहरे एतना एतना जायदाद बाटे, जगह जमीन बहुत बाटे, तो हम सोचत रहन कि तोहरे नाव एतना खेत खरिहान बाटे, ई का करबो? तो सोचत रहन कि हमें चलते 10 बीघा लिख दियते, यही खरती तुहें बलायन हा। अरे मुखिया भैया, ई कैसन बात करत बाटे वा? का हमरे आल औलाद नाई बाटे? अरे हमरे वंश बाटे, हमरे घर के चिराग बाटे। हाँ, हम कैसे तुम्हरे नाव 10 बीघा कई दी? हाँ, कैसे कई दी? ई कैसन बात करत बाटे? सुबेरे सुबेरे यही खरती बलायो रहा। अरे यार, ई कैसन बात करत बाटे हो? हाँ, तोहरे घर के चिराग, तोहरे घर के आवे वाला चिराग तो हइये नाई बाटे। हाँ, मने तोहरे पतोहे कहिया कई साल होइगा? 15 साल होइगा शादी भये। हाँ, 15 साल होइगा, अबे तक के ना बिटिया भय ना बेटवा भय, बुढ़ौती मइहाँ वह महतारी बनी है, बुढ़ौती मइहाँ तोहरे वंश बढ़ी। का करबो नाती पोता जब तोहरे हइये ना है इतना खेत खरिहान? तो वही से हम तुम्हें बुलाए रहन कि के जानी तू लिखिन दियो जब तोहरे आल औलाद हइये नाई है आगे वंश बढ़ावे खरती। हे मुखिया, तू घर के मुखिया बाटे, एकर मतलब नाई कि केहू के जमीन जायदाद तू लिखावत घूमत बाटे, समझो? तू गांव के भला करे खातिर मुखिया बनावा गयो बाटे, केहू के खेत खरिहान लिखावे खातिर नाही। तू गांव के मुखिया हो ना, ई कुल तुम्हें शोभा नाई दियत बाटे, समझ में आवा कि नाही? अरे भगवान के घरे दियर है, अंधियर नाई है, अंधियर। अरे मिर्चाहे भैया, तू तो रिसियाई गयो, काहे रिसियाई गयो? हमार मुखिया कवन गलत कहत बाटे? पूरे गौवा में तो सड़ी मछरी गत गंधात बाटे कि अरे मिर्चाहे के पतोहिया के अब वंश नाई है, वंश नाई है। घर के कुल आगे बढ़बे ना करी। एमा रिसियाए वाली कौन बात है? जौन सच्चाई है तौन सच्चाई है। हाँ, सब तो कहते बाटे गौवा भर। अगर हमरे मुखिया कह दीन एमन तो कवन बेजा बाटे? अरे अब 10 बीघा दे देते तो ठीक ही रहा, हाँ? 10 बीघा हमहू दे दियो तो हमरे खेती किसानी करी। ऐसा ही तो लाही सरसों बोवे के सीजन बाटे, तो यही से हमरे मुखिया है तो। अच्छा ठीक बाटे मुखियाइन, ठीक है, अभी हम कुछू नाई कहित बाटे, बादी मा बतइबे, जाइत है अभी अपने घरे राय सलाह लेबे। अरे मिर्चाहे भैया, जल्दी बतायो, देर न करे, काहे कि सीजन बीता जात है लाही सरसों बोए वाला। अरे मुखिया, काहे परेशान होत बाटे हो? कहूँ पत्थर पहिया डूब जामा है कि जामी? अरे बंजर खेती बंजरे रही, कबो उपजाऊ ना होई। देखत बाटी, एक औरत होई के एक औरत के दर्द नाई समझत बाटी। अरे ऐसे इन्हें कहइ चाहत है, अरे भगवान के घरे दियर है अंधियर है, नाई बाटे, लेकिन अब का करी, भगवान हमार नाई सुनत बाटे। भगवान हमें सब कुछ दीन, खाली हमरे नाती पोता नाई है, वह एक कमी बाटे। तो देखो हमें कैसे बोली ताना मारत बाटी ये सब जनी। अरे मुखिया, तू तो मेहररुअन घर जवन भी पार्टी बानी बोले जानत बाटे हो। हमें तो लागत बाटे ई बोलिया सुन के ना मिर्चाही के पक्का हार्ट अटैक पकड़ी, और यही के सदमा में यहाँ वो जगह जमीन हो सकत है तो हमरे सबके नाम लिख देहैं और पैसा दे दिया, देखो फ्री मांगा जात है। हाँ मुखिया, सही कहत बाटी, मिर्चहवा के बड़ा धन बाटे, ओकरे आल औलाद ना है तो धन का कमी नाई बाटे। तो सोचत रहन कि हमरे दुई पूत रहे, अगर 10 नहीं 15 नहीं 10 बीघा मिल जात तो 5-5 बीघा हमरे दोनों पुतवन खाती होइ जात। हमार पतवा पूत बहुत अच्छे से नहीं ऐसो आराम से जिंदगी जीते। एकदम से नहीं गाँव टोला मोहल्ला के हम बात सुन सुन के पगलाई जा पगलाई। अरे इहे ताना मारत हैं कि फलाने के पतोहिया के लड़का नाई हुअत है, बिटिया नाई हुअत बाटे। आज ही हम बनवारी बेटवा से अपने पूछित बाटे और फैसला कुछ ना कुछ जरूरे हम लेबै। ए बनवारी बेटवा, बनवारी बेटवा। का है बाबूजी, का करे गोहरायो बाटे? हे बेटवा, तुसे हम एका खातिर बलान बाटे कि हमें नाती पोता कब दियबो। हम गाँव गढ़ी के बोली ताना सुनत सुनत एकदम से कचाए गए हैं बेटवा, कचाए। अरे बाबूजी, ई कैसन बात करत बाटे वहाँ? रोजे ई बात नाय कहत रहे हो, आज कैसे कहे लाग्यो? हे बेटवा, आज तक के हम कुछ नाय कहत रहन, लेकिन ई बात सुनत सुनत हम कचाए गेन कचाए। जे होत है ते ताना मारत है कि अरे मिर्चाही के न पोता भय, न पोती भय, न बरही भय, न छठी भय, न सोहर भय, कैसन पतवा ले आए बाटे। यही ताना महीना से बेटा हम कचाए चुके हैं कचाए। तो बेटवा, हमें नाती पोता कब दियबो, हमें बताओ। जे होत है ते कहत बाटे कि तहार पतोहिया बाँझ बाटी बाँझ, अरे पत्थरो पहिया दूब जाम बाटे, कबो की जामी। हे बेटवा, हमें फैसला कइके बताओ, हम कुछ ना कुछ आगे करी। हे बाबूजी, हमरे सबके का कुछ कहे से नहीं थोड़ी होइ जाई, जहिया भगवान देहे तहिया तो होई। अब हम अपने मन से कुछ थोड़ी कह सकित है। ई तो है ना कि हाँ, लड़का बिटिया बनावा जात बाटे, इंसान खुदे बनाई लिए और खुदे पेटे में यहाँ नाई लिए, ऐसन तो कौनो बात होत नाई है। आय, तब भगवान देहे बाबूजी, तब्बे बिटिया बेटवा होई, हमरे तोहरे कहे से ना होई है। ससुरऊ नहीं कहे, 15 साल होइगा शादी भये, 15 साल से हम ये सुनित बाटे कि हाँ बाबूजी भगवान नाई दियत हैं, भगवान नाई दियत बाटे। आय, तो चली हम बाझिन पतोहिया के चलती चली हम सबके ताना मेहना सुनी। आय, हमरो तो मान सम्मान इज्जत बाटे कौनो, बात कहाँ से कहाँ तक के पहुँच गया बाटे, तुसे का बताई हम। हम कुछ नाई जानित बाटे, तुहें दूसर बियाह करे के बाटे तो करे के बाटे, काहे कि हमरे ई पतोहिया के कुछ नाई हुआ थे तो नौकी पतोहिया आई, ओकरे तो बाल बच्चा हुई हैं। बाबूजी, ई कैसन बात करत बाटे वहाँ? हम दूसर बियाह नाई कर सकित बाटे, हमार एक मेहरारू ही तो हम दूसर बियाह काहे कैली? हे बेटवा, पूरा गांव तो कहत बाटे कि हाँ, फलानवा के मेहरारू के, बनवरिया के मेहरारू के लड़का ना होई, बाझी बाझी। अब ये गांव के जमींदार होए के नाते ही हमरे अतना जगह जमीन बाटे ही, जे होत है ते ठिल्ली उड़ावत बाटे कि अरे छुई के दान कई दियो, ई कई के दान कई दियो। तू ही बताओ बेटवा, अगर दूसर शादी तू न करबो, अपने घर के वंश न बढ़ी, तो ई धन दौलत आगे के सिरजी? बाबूजी, जवन कहो तवन कहो, जमींदार हो मना हो जवन हो, हमें दूसर शादी ना करे के बाटे, हमें भगवान जहिया देहे तहिया हम पाइब, और दूसर शादी हम ना करबे कबो। हे भगवान, ई कैसन कैसन दिन हमें देखे के परत है प्रभु। कैसन आज हमार ससुर जी कहत बाटे कि हमरे दुल्हा से कि दूसर बियाह कर लियो। अरे, सब कुछ औरत बांट सकत ही, लेकिन एक सौतन का नाई देख सकत ही, एक पति के प्यार दूसरे औरत के साथे नाई देख सकत ही। अब हम का करी, का करी भगवान, हमें काहे नाई आल औलाद दिहो? हम सब कुछ दे सकित बाटे, भले हमार ससुर जी जमींदार बाटे, 10-20 बीघा हम दान सहित दे सकित है, लेकिन अपन पति नाई दान दे सकित है। अपन पति हम नाई खोवा चाहित बाटे। मजे मजे अगर हमार बनवारी दूसर शादी कर ली, तो दूसर शादी करे के बाद ओकरे लड़का बच्चा हुई है, तो वो उन्हीं से प्यार करे लगी, हमसे तनको प्यार न करिए। अब हम कुछ नाई सुन सकित है। बेटवा, दूसर बियाह तुहे करे के है तो करे के बाटे, नहीं तो सारे गांव वाले कहत बाटे कि जगह जमीन हमें दे दियो। तो बाबूजी, तुहे जगह जमीन दिए के बाटे तो दे दो जगह जमीन, हमें कौनो जरूरत नाई बाटे जगह जमीन के। हमार पति पत्नी के प्यार रही ना तो बहुत जगह जमीन मिली। ठीक बाटे बेटवा, ठीक बाटे, जाई थे पतवा से पूछित बाटे, पतवा का कहत बाटी, जगह जमीन दान में दे दी कि केहू के नाव लिख दी कि दूसर बियाह करे देहे तहार कि ना करे देहे। ठीक बाटे बाबूजी, ठीक बाटे, हम जाइत बाटे खेते, टाली आवा बाटे, खड़ा बाटे खेते में, गन्ना लादे के बाटे, जाइत बाटे हम, मना हुई जवन करो। ये लड़के ससुर पगलाई गए बाटे। गांव वाले सही तो कहत बाटे, एक तो हम इतना बड़े गांव का इतना बड़ा जमींदार बाटे कि हमरे 100 बीघा 200 बीघा खेत बाटे, यही से हमार नाव जमींदार जमींदार पर गा। ये ससुर नहीं के मानत नाई है, अब ना वंश बढ़ी तो कैसन धन सिरजा जाई? 10 दिन बाद, आज 10 दिन होइगा, हमसे खाना वाना खाए नाई जात है। जब से हमार ससुर जी कहिन बाटे हमरे बनवारी के दूसर शादी करे खातिर, तब से हम दिन रात यही सोच में पड़ी हन कि हे भगवान, अगर उनके दूसर शादी कर दीन तो हमार का हाल होई। कहूँ हमरे उनके, हमरे मनोरथ जरूर पूरा कइ दियो दुलहिन। काहे बाबूजी, का माँगा चाहत बाटे, काहे रोवत बाटे बाबूजी, बताओ तो। हे दुलहिन, हम ई नाय चाहित बाटे कि हमार इतना धन दौलत दूसर केहू लिए। हम सोचित बाटे कि इतना धन दौलत हमरे नाती पूता सिरजइँ। त दुलहिन, तुमसे हम कुछ कहा चाहित बाटे। हे बुढ़ऊ, ई कैसन बात करत बाटे हो? हम जानित बाटे तोहरे जियरा के बतिया। हमें पता बाटे, तू सोचत बाटे अपने हम राजा जी के दूसर बियाह कराई दी, तोहे वंश मिल जाए, और हमार का होई? हमार तो जीवन बेकार होई जाई ना। तो बुढ़ऊ, कान खोल के सुन लियो, हमरे उनका कब्बो सोचो ना दूसर बियाह करे खातिर, समझो कि नाही? का बुढ़ऊ, हमरे सब जने दुनो परानी नाई सोचित बाटे कि हमरे सबके लड़का बच्चा हुए, हम वो कहिया मम्मी पापा कहाए, आय? लेकिन तू का सोचत बाटे कि चली हम अपने उन्हें दूसर बियाह कराई दी अपने उनके? कबो नाई हो सकत बाटे ई। हे दुलहिन, तोहरे आगे हम हाथ जोड़ित बाटे, तोहरे गोड़े गिरित बाटे, हमरे बेटवा के दूसर बियाह कराई दियो, ये घर के वंश बढ़े खातिर दुलहिन। हे बाबूजी, ई कैसन बात करत बाटे हो? आय, जब हमें देह लेके आए रहा, तो हमरे अम्मा बाबूजी से काव कहे रहा कि समधिन परेशान ना हुओ, चिंता ना करो, हम पतुआ ना बिटिया लेके जाइत है बिटिया। तो बाबूजी आज कैसन कहत बाटे कि दूसर बियाह कराई दियो? तो बाबूजी, जब हम बिटिया होई, तो का अगर आपके बिटिया हम होई, तो अपने बिटिया से ही मेर कहते हो कि बिटिया हो, दामाद के दूसर बियाह कराई दियो? कबो ना कहते हो बाबूजी, कबो ना कहते हो। हे बाबूजी, ई शब्द ना कहो बाबूजी। तो बाबूजी, दूसर बियाह करे करती ना कहते हो अपने बिटिया से, नी कबो ना कहते हो, ऐसे ना कहते हो कि तोहरे बिटिया के जीवन में यहाँ सवत आइ के बैठ जात सवत। तो बाबूजी, जैसे आप अपने बिटिया का नाई कह सकत बाटे, वैसे हमहू तो दूसरे के बिटिया होई, केहू के हमहू तो बिटिया होई। हम कैसे अपने जिंदगी में यहाँ सवत लाई के अपने घर में बैठाई ली? कैसे हम अपन प्यार बांट दी, कैसे हम अपन पति बांट दी? ई पतुआ हमार माने वाली महके ना हुए। अतना धन दौलत हमारी दूसरे केहू लइके जाई, दूसरे केहू। ई नाय मान सकत बाटी अपने जिद के आगे। हमार बूढ़ा अतना धन बटोरत सिरजत, कहिन हमरे बनवारी बेटवा हमार नाती पोता अइहैं तो सुखी रहिहैं। बटोरत बटोरत वही ना जानिन जवानी, ना जानिन बुढ़ापा, ना जानिन सुख, ना जानिन दुख। यही में यहाँ कामे काम में बिजी रहत रही। लेकिन आज तो लागत है बटोरा सिरजा हुआ केहू दूसरे लइ जाई, अपन नाती पोता के नसीबे ना होई। लेकिन ना, ई बात हमार पतोहिया समझे के राजी ही ना। हमार बेटउआ ससुर लोगे जब एक एक दाना खरती तरसते, एक एक कोहा जमीन खरती तरसते, तब इन्हें सबका जगह जमीन के कीमत पता चलत। चलो, अगर केहू धन दौलत ले लेहैं तो वही दिन, वही दिन बनवारी हमार लहास देखिहैं, लहास। बूढ़ पुरनिया घर में नाती पोता खरती तरसत बाटे, लेकिन आज हम अपने ससुर जी के कहा नाई मानेन। उन्हों के तो इच्छा होत बाटे कि हमरे नाती पोता खेले, हमें दादी दादा कहाए। आज हम अपने ससुर जी के कहा नाई मानेन। वही समय तो हमरे बहुत गुस्सा लाग रहा, लेकिन का करी हम। अरे मलकिन, मलकिन, दुपहरे आन बाटे खाना खाए, तू हियाँ आई हो बैठी बाटे हो, हम कब से तुहैं हेरित बाटे। ए जी, आज हमार तबीयत नाई ठीक बाटे, जाओ खाना रखा बाटे, बनावा खाई लियो। जाओ, आज हमार तबीयत नाई ठीक है। अरे मलकिन, तुहैं फोन लगावे के चाही, खेतवा में तो रहन, जुड़ते मोटरसाइकिल लेके आई, तुहैं बैठा लेके चली, दवाई लेके आई। मलकिन, ई कैसन बात करत बाटियो? हमें लागत बाटे कौनो भूत प्रेत पकड़ लिहिसी, पिपरा पर के आहे ब्रह्मा पकड़ लिहिसी का? तुहू के जानी का एकदम तुहैं मजाक है सूझा रहत बाटे, जात बाटे कि नहीं? जा निकाल के खाई लियो, खोपड़ी हमार गरम न करो, बताए दीत बाटे, है नहीं तो। अरे मलकिन, हमें पता बाटे तू खाए वाए नाई बाटियो, और तू बिना खाए रही नाई सकत बाटियो, काहे कि जबलिक हम नाई खाइत बाटे तबलिक तू नाई खातियो। वैसे कबो हम फोन करके बताई दीत है कि हाँ मलकिन आज हम लेट से अइबे, तब चाहे वो खाई लियो, नहीं तो रोज दुपहरे हमरे साथे खात रहियो। आज का भा मलकिन तुहैं? ए जी, आज से हम खाना पानी सब बंद कर दिया, बंद। अरे मलकिन, का भा, काहे खाना पानी बंद कर देबो, बताइबो का भवा? केहू कुछ तुहैं कहा बाटे? ए जी, हमरे लड़का बच्चा तो हुअत नाई बाटे, आप दूसर बियाह कर लियो, दूसर बियाह। बाबूजी आज हमरे सामने बहुत रोत गिड़गिड़ात रहे, उनका दुख हमें देखा नाई जात है। बूढ़ पुरनिया होई के हमरे सामने हाथ जोड़त है, गोड़े गिरत है, तो हमें अच्छा नाई लागत बाटे। आज अगर हम महतारी बनी होई तो काहे बाबूजी हमरे सामने हाथ पैर जोड़ते? अरे मलकिन, ई कैसन बात करत बाटियो, कैसन बात करत बाटियो? तुहैं पता बाटे दूसर शादी करे के मतलब का होत बाटे? हाँ जी, हाँ जी, हमें पता बाटे। यही से हम बहुत सोच समझ के तब फैसला लिहन बाटे। अरे हमार सास ससुर के उम्र बीत गए, हमार सास धन दौलत बटोरत बटोरत उनके उम्र चली गए, नाती पोता के मुँह नाई देखे पाइन, पोती पोता के। और हमरे ससुर जी का ये इच्छा अधूरी रह जाए, हम नाई चाहिते कि हमरे ससुर जी का ये इच्छा अधूरी रह जाए। वह दिन रात पोती पोता खरती तरसत है, रोवत बाटे। हमें उनके दुख नाई देखा जाए सकत बाटे। आप दूसर शादी कर लियो। तो हम चाहित बाटे ही कि ये घर के वंश बढ़ावे खातिर तू दूसर शादी कर लियो। हे मलकिन, ई कैसन बात करत बाटी? कौनो शादी ब्याह दाल भात ना होए कि जब मन होए बनाओ तब मन होए खाई लियो, समझियो कि नाही? हम तुहैं सिर्फ प्यार करेन बाटे अपने जीवन में, और हमरे जीवन में तोहरे सिवाय केहू और ना आइ सकत बाटे, समझियो कि नाही? ए जी, तो ठीक बाटे, अगर तू दूसर शादी नाई करियो ना, तो जितना हमसे प्यार करत बाटे ही, हम आपन जान दे देब, जान, हम आपन जान तोरे पाँव पकड़ित है, तोरे गोड़े गिरित है कि तू दूसर बियाह कइ लियो, दूसर बियाह कइ लियो। अरे मलकिन, उठा, ई कैसन बात करत बाटी तू? हमरे पाँव काहे पकड़त बाटी, काहे गोड़े गिरत हू? आय, तू कैसन बात करे लागी हो? अरे मलकिन, ई कैसन कसम दइ दियत हू, कैसन हमें फंसाई दिहू इतने बुरे मइहाँ? हम तो कबो नहीं सोचे रहेन कि तोहरे सिवाय हमरे जीवन मइहाँ और केहू आई। ए जी, आप टेंशन ना लियो, हमार सहेली हुए सहेली, हमरे साथे बचपन मइहाँ पढ़त रही, हमरे दुनो जनी ना बहुत अच्छे से रहबे, उहे बहुत अच्छी बाटी, दुनो जनी बहुत अच्छे से रहबे, कौनो दिक्कत ना होई। तू शादी कर लियो, हमार कहा मान जाओ। मटकनो, आज तक के तोहरे जिद के आगे कुछ चला है हमार कि चली? आय, अब तोहार मन होए तवन तू करो, हम नाहीं जानित है। ए जी, ए जी, ब्याहे के लिए हाँ कह दियो, अब खुश बाटेन हम, बहुत खुश बाटेन अब हम। ठीक बाटे, बियाह करे के लिए हम तैयार हन, लेकिन काल के दाई हमें कौनो शिकवा गिला तू नाहीं कह सकत हो कि आज तोहरे ई गलती है, ऊ गलती बाटे। आगे तब तू जानो, तोहार काम जाने। ठीक बाटे जी, कबो आप ओरहन ना पइबो मोटका सेनी। ले आइन तोहार सौतन, कइ लाइन शादी, अब खुश बाटी मोटकनो? अरे भैया, ई कैसन बात करत बाटे हो? भौजी वैसे परेशान बाटी, तू और के जानी का बानी बिसेड़ी बोलत हौ। अरे बच्ची, हम परेशान नाय बाटेन बिट्टी, कौनो बात नाय बाटे। हमार सहेलिन त हुए, हम दुनो जनी बहिन घत रहा जाई। बड़की जिज्जी हो, अब तुहें आपन सहेली कही कि बड़ी का कही, हम तुहें आपन सहेली ही मानबै। हमार बाप महतारी इतना गरीब रहे कि दहेज के वजह से नहीं हमार शादी नाय होत रहा। कहाँ से हमार गरीब बाप महतारी दहेज देते? लेकिन ई उपकार बड़की जिज्जी तहार हम कबहु न भूलब। तुहें हमेशा हम बड़की जिज्जी ही कहबै। हे बहिनी, तहारो मजबूरी रहा, हमरो मजबूरी रहा। अगर हम बाप महतारी आज बन सकित तो काहे हम दूसर बियाह कराइबे करित? त बहिनी हो, जैसे पहिले हमें मानत जानत रही, वैसे अबे माने जाने। काहे कि हमरे दुनो जन के प्यार में हमेशा बहिन बहिन के प्यार रहे, सौतन के प्यार कबो ना पैदा हुए दिल में। हमार बड़की भौजी मोट कइ रही, छोट कइ रही, लेकिन ई हमार छोटकी भौजी, मतलब दूसरकी भौजी, बड़ी गजब क ही, सुंदरता इनके केतना गजब लागत है। हे, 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 बच्ची, हे, ले चलो, ले चलो, परछान ओछान डब के लावा गए रहा, ले जाओ भीतरी, अपन घर में देखाई दियो अपने भौजी का। ठीक बाटे भौजी, ठीक है। ए हमार नईकी भौजी, चलो, चलो भीतर चलो भौजी। हाँ बच्ची, चलो। आज हमरे सुहाग के बंटवारा होइगा। कबो नाई सोचत रहन कि आपन सुहाग हम बांटब, कबो नाई सोचन ना, लेकिन एक औलाद के कमी के कारण आज सुहाग के बंटवारा कई दिहन हम। औलाद के कमी के कारण सुहाग के बंटवारा होई गवा। हम ऊपरे ऊपर से नहीं देखावा के मारे उनके सामने हंसत रहन, अपन नंद के सामने हंसत रहन, लेकिन आज हमार ससुर का ई दुख नाई देखेगा, तबे आज हमरे सुहाग के बंटवारा होइगा, नहीं काहे हुअत हमरे सुहाग के बंटवारा। हे दुलहिन, हे, हे हमार बच्चा, तू आज जौन कुर्बानी दिहू बाटे ना, उ कुर्बानी शायद कौनो औरत दे सकत रही। तू ये घर के बड़ी पतुआ ही तो बड़ी पतुआ का दर्जा तुहें मिली, कौनो कमी ना आई बच्चा। ये घर के मालकिन तू ही रही तो तू ही रहबो, लेकिन अब का करी, मजबूरी रहा हमरे सबके। हाँ बाबूजी, हमहू पता बाटे, मजबूरी रहा तबे तो ये शादी कराए के पड़ा, लेकिन बाबूजी आज सौतिन के साथे हमरे सुहाग के बंटवारा होइगा, हमरे सुहाग के बंटवारा। हे बिटिया, हमहू कहिया बहुत दुख भा बिटिया। जाओ देखो, नात बात आए बाटे दुलहिन, जाओ देखो तो। अरे बाप रे बाप, आज तो हमरे भौजी के, नईकी भौजी के सुहाग रात बाटे। हमार भैया नईकी भौजी कहाँ छोड़े जात बाटे? ला बड़की भौजी से बताई, तबे रोक पइहें। बड़किन भौजी के कहे भैया रुकिहैं। अरे हे बड़की भौजी, बड़की भौजी। का हो बच्ची, का गोहरावत बाटी? का भा, काहे इतना हांफत बाटी? ए बड़की भौजी, आज सुहाग रात बाटे भैया के, तो भैया कहूँ जात बाटे 5-6 दिन के लिए, कहत बाटे जाइत बाटे अपने दोस्त खिया। अरे बच्ची, ई काव कहत बाटी, ई काव कहत बाटी, कहाँ जात बाटे वही? अतना दिन से हम तपस्या किहन बाटे, आपन हम सुहाग के बंटवारा किहन बाटे, हैं? पूत बिटिया खरती कि उन्हें हलंग हलंग भागे खरती? हाँ भौजी, दुआरवा बाटे, बेग वेग लिहा तैयार बाटे, हम तो कहित है फट से नी भैया का गोहराए लियो। अरे हे बच्ची, जा तू अपने ही नईकी भौजी कहिया ही बढ़िया से सजे संवार के तैयार करो, बढ़िया दुलहिन के जोड़ा, बढ़िया नहाए धोए फिर से रेडी होई जाए, अब बढ़िया सेज पर बैठाए दियो, सेजो सजाई कि नाही? हाँ बड़की भौजी, सेजो सब सजाए दिहन, वह तो भैया देखे जात रहन, तबे हम कहन कि भैया तो भागा जात हैं, बड़की भौजी का बताई। हाँ बच्ची, ठीक करी, बताई दियो, जा तू अपने भौजी के तैयार करो, हम उन्हें रोकित है। हम अपने सुहाग के बंटवारा कर दिया, आ ये देखो टिनटिनान जात बाटे कहूँ। ए जी सुनबाओ। का हुए, का हुए, का मोहन बाटी वहाँ, का हुए? ए जी, आज आपके सुहाग रात बाटे, आप कहाँ जात बाटे वहाँ? हे मलकिन, तोहरे साथे हम कहो 20 सुहाग रात मनाई ली, 50 सुहाग रात मनाई ली, लेकिन हम दूसरे पराई स्त्री के साथ हम कबो सुहाग रात न मनाइब। ए जी, कैसन बात करत बाटे हो? महतारी के सुख अब हमें भोगे के रहा। जब तू सुहाग रात ओकरे साथे मनइबे न करबो अपने नईकी दुल्हनिया के साथे, तो बताओ ई बा महतारी के सुख कहाँ से मिली, कहाँ से मिली? का करे बियाह कइ लियो रहा जब तुम्हें सुहाग रात नहीं मनावे रहा तब? बिना सुहाग रात मनाए थोड़ी ना बाल बच्चा पैदा हो जइहैं। मटकाना नहीं के जबरदस्ती हमरे साथे करेउ ना, बताए दीत बाटे। तोहार कहा मान के बियाह कइ लियन उहे बहुत बाटे, समझ में आवा कि नाही? जाओ तू आज नईकी दुल्हन के लगे ना गयो, पूरी ठीक बाटे, तू हमें कसम पर कसम दियत बाटी ना, तो जितना तुहें हम प्यार करत रहेन, जितना तुहें मानत मोहात रहेन, आज से नईकी दुल्हनिया के लगे जाबे वल्लबे, मानब मोहाब, प्यार करबे। बादी मइहाँ अगर तुहें कौनो दुख भवा और हमें कहियो ना, तब तू ही जानियो, हम नाई जानी थे कुछ। सब तोहरे चलती हुअत है सब, नहीं तो ई कुछ ना हुअत, न सौतीन आवत तहार और न हमें दोबारा सुहाग रात मनावे के परत। हम तोहरे साथे सुहाग रात मनाइत पूरा जीवन। कैसे हम आपसे बताई, कैसे बताई कि हम अपने करेजा पर पत्थर रख के हम तुहें पठाएन बाटे नईकी दुल्हनिया के लगा। नाई तो तू अगर कहूँ हंसी मजाक में कौनो बात कह दियत रहो ना, तो हमार देहिया जर के आग हो जात रहा, आग। भला सोचो कि कैसे हम तुहें अपने आँखी के सामने दूसर पराई मेहरारू के साथे भेजित है। हे भौजी, तू रो ना बड़की भौजी, ना रो, नहीं भैया जान जइहे त लौट अइहे। का करबो भौजी, तू ही तो कसमवा दई के भैया के सदिया जबरदस्ती कराए दिहियो। ए बच्ची, का करी, हमरो तो मजबूरी रहा। नहीं हम कबो का सोचत रहन कि हाँ सौतीन आवे सौतीन, कबो नहीं सोचत रहन बच्ची। ए जी, हले चाहवा पी लियो, तब ओकरे बादी मइहाँ खेते जायो, चाय पिए बिना ना जायो। मोटकनो नहीं के हम तुमसे चाय मांगे ना, हाँ? चाय काहे लेके आई, काहे लेके आई चाय? बताओ, ई दुई कप चाय केका खातिर लाई बाटे, हाँ? केका खातिर लाई है दुई कप चाय? ए जी, हम सोचेन तू हम दोनों जने आराम से बैठ के पी लिया जाई। सारा सारा दिन तू चला जात बाटे तो फिर खेते में रहत हो, राती का आवत बाटे तो नईकी दुल्हनिया के साथे रहत हो। हमरे लगे तो टाइम ही नाई तुहे मिलत है बितावे खातिर। हाँ, हाँ, तोरे लगे टाइम ना रही बितावे खातिर, काहे कि जवन ते कराइस बाटे ना, ई तोरे चलते हुअत बाटे। अब तोका हम उतना नाई मोहाब, जितना हम नईकी कहिया मोहाबे, काहे कि नईकी हमार सब सुख दुख जानत बाटी, ते का जानत ही सुख दुख? ए जी, आज तक ई कैसन बात करत बाटे? आज तक तो नाई कहे रहा, ई कैसन बात करे लाग्यो? जब ये घर में हमार कौनो इज्जत मान सम्मान अब हइये नाई बाटे, तो ये घर में हमें रहे कौन फायदा? हाँ, हाँ, तो तू चली जाओ, तुहें हम नाई कहिते कि हाँ रुको हियाँ, हम तुहें रोकतो नाई बाटे। तू न रहबो तो का हमें खाए न मिली, पहिरे न मिली, कि कपड़ा लत्ता न छांटा मिली, कि टाइम टाइम पर हमें दवाई न मिली, कि टाइम टाइम पर हमें चाय न मिली? सब कुछ तो हमें मिली, तो जाती नाई है, तोहार कौनो कमी हमें महसूस ना होई। तब ठीक बाटे, हम ई घर छोड़ के जाइत बाटे। अरे बाप रे बाप, ई कैसन बात होई गवा? आय, अरे बड़की जीजी और जीजू मइहाँ कैसे झगड़ा हुअत बाटे? हम कबो नाई सोचत रहेन कि हाँ, बड़की जीजी और जीजू मइहाँ ई मनमुटाव हुए। ई हम जानित ना तो कबो ना हम शादी करित। हे बड़की जीजी, तू कहूँ ना जायु, कहूँ ना जायु। हम नाई कबो सोचे ना कि हाँ, हमरे दुनो जनी अलग हो जावा जाई। जैसे सहेली बचपन में रहेन वैसे रहा जाई। बड़की जीजी, कबो नाई, कबो नाई सोचे रहेन। ई करम ना करो बड़की जीजी, कहूँ ना जाओ तू हमें छोड़ के। ए जी, बड़की जीजी कहिया रोक ले, बड़की जीजी कहूँ ना जाए, कहूँ ना जाए, नाई गाँव देश इहे कही कि पहिलकी मेहररुआ कौनो इज्जत मान सम्मान ये घर मिलते नाई तो कहाँ से रहकुत हुए, नईकी मेहररुआ, नईकी मेहररुआ के आगे चलते ना होई, हमरे बदनामी होई। ना जाए दियो जी, ना जाए दियो, हम तोरे गोड़े गिरी, ना जाए दियो जी। ए जी, आपके पाँव पकड़ित बाटे, बड़की जीजी का रोक लियो, ना जाए दियो, बड़की जीजी चली जाइए ये घर से तो घर में कौनो रौनक ना रह जाई, ये घर के खुशी चली जाई, खुशी। जौन कुर्बानी बड़की जीजी दीनी शायद कौनो मेहरारू दई पावत। हे जी, ई कलंक हमरे खोपड़ी पर ना थोपो, ये कहिए नईकी मेहररुआ के आगे नाई सुनत है मर्दा। आपो के बदनामी होई कि नईकी मेहररुआ के मुँह देख के मर्दा बड़की जीजी का भगाई दीस। एमन दोनों जन के बदनामी होई, बड़की जीजी का रोक लियो। चली जाओ हमारे गोड़े छोड़ के, समझियो कि नाही? हाँ, उन्हीं तो सब कराइन तबे तो ई कुल भवा, नाहे काहे हुअत? आय, प्यार में काहे दरार पड़त? अब पूरा प्यार नाई पावत बाटी तब उन्हें दुख हुअत बाटे, दुख। तो एक तलवार में, एक मियान में दुई तलवार नाई रह सकत बाटे ना। हे बड़की जीजी, कहूँ ना जाओ, कहूँ ना जाओ बड़की जीजी। नाई बहिनी, तहारे मन कौनो गलती नाई है, हम तोहरे ऊपर कौनो अबजस नाई लगाइत बाटे, कौनो लाछन नाई लगाइत बाटे। अब ये मन हमरे गलती रहा सब कुछ, तो ई गलती के प्रायश्चित हमें खुदे करे के पड़ी। हमें जाए दियो, रोको ना, रोको ना हमार सहेली, हमार बहिन, तू रोको ना हमें। जी बड़की जीजी जात ही, रोक लियो, रोक लियो बड़की जीजी, जात बाटी, नाई तो अनर्थ हो जाए, अनर्थ। कैसे यार, कैसे हम तोहरे साथे धोखा दे सकित बाटे, आय? अरे तोहरो तो अरमान रहा होई, तोहरो तो सपना रहा होई कि हमार मनसेधू हमसे प्यार करे, हमार आदमी हमसे प्यार करे, हमें खुश रखे, हमार जरूरत पूरा करे, हमें जौन चाहे तवन दिए, आय? तू तो सोचत रही, तो जब हम तोहरे साथे ई कुल करित बाटे, तो काहे उन्हें तकलीफ होत है, काहे तकलीफ होत है? जैसे वह हमारी जबरदस्ती तोहरे साथे शादी कराई ना, वैसे हम तोहार जीवन नाई खराब होए दिया चाहित है। बस जवन हक तुहें मिले के चाहिए, वो हक हम तुहें दियबे। तुहका हम आपन मेहरारू बनाए राखब, जौन इज्जत मान सम्मान तुहें मिलत रहा, उहे मिली, और जौन उन्हें मिले के चाहिए, तौन उन्हें मिलत है। हम कहूँ उन्हें बुलावे ना जाबे। ए जी, ऐसा ना कहा, अगर वह ना चाहती ना तो हमार तोहार शादी कबो ना हुअत, कबो ना हुअत हमार तोहार शादी। उनका एहसान हम जीवन भर नाई भुलाए सकित बाटे। अगर वह कहा ही कि नइका तू आपन जान दे दियो तो हम आपन जान दिए खातिर तैयार बाटे ना। ए जी, चलो अभी चौराहे तक पहुँची नहीं है, पीछे गनवा में की जात है तो चौराहे पहुँची हुई है। चलो जी, पकड़ लावा जाए बड़की जीजी का, चलो। हम कहूँ एक अंगुर हिल के ना जाबे, जहाँ वह जात ही तहाँ जाए, हमें कौनो जरूरत नाई बाटे। समझ में आवा कि नाही तुहें? वीडियो देखे वाले भैया बहनी लोग, आज के स्टोरी अगर आप लोग का अच्छा लागे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। अगला भाग देखे खातिर आप लोग जरूर कमेंट में बताएं, तो अगला भाग हम जरूर बनाएंगे आप सबके लिए। और ज्यादा से ज्यादा शेयर करें और हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और प्यार और सपोर्ट, आशीर्वाद दोस्तों हम पे भी अपना बनाएं और अगला भाग देखने के लिए जरूर कमेंट करें। वीडियो देखे खातिर आप सबका बहुत बहुत धन्यवाद।